Jungle. अरे जानू, छोड़ा गुस्सा। तुम मुझसे मत बोलो, जाओ यहाँ से, मुझे तुमसे कोई बात नहीं करना है। अरे जानू, न रिसिया, हम कहाँ जाबे? तुम मुझसे मत बोलो, जाओ यहाँ से। अरे जानू, हई कुल एतना समनवा तोहरे लिए हुआ, खा लेला, हई छेनवा खा ला, अब मूड फ्रेश होइ जाई। तुम खाओ, अपना मूड फ्रेश करो। मुझे नहीं खाना है, ना तुमसे बात करना है, जाओ यहाँ से। सुना ये धनिया, थूका तू गुस्सा, लाइल बाटे हम तोहरा लिए छेना, एगो खाई लेबू त हो जाई मूड फ्रेश। या सुना हो जानू। ये ललकी, दखिनहिया, मोटकी। अरे दादा, ई रे बापा ई। या दहिजरा पुतवा, ई ते का करत है रे? ई हमार गहनवा गुरियावा रुपयावा त एका भतार काटी काहे देते रे दहिजरा पुतवा नहीं ते? अरे अम्मा, एतना भड़कत का बाटे? इनका हक होला, तो हम इनके देत ही। या कैसन हक हुआ, तू ही भर बाटा का? हमन के नाई बाटी? देखा सलोनी के पापा, हमसे बुरा केहू होई नाई, बता देत ही। ई बूढ़ा के समाने में हमन के नाई हक होला, यही भतार काटी कुल देत है तू। ढेर हमें गुस्सा न दिया, बता देत ही, नहीं तो मोछिया उखाड़ उखाड़ यही मारब अब्बे। ई देखा तमाशा, तू ही भर बूढ़ा के बेटवा हुआ का? हमारे यहाँ दखिनहिया के मर्दवे नाई हुआ का, का इनका बेटा बे? वैसा रिसियाइल बाटिन, तोहन पाँच और बर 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 कई के रिसिवाई देबी वहीं, जा यहाँ से। रिसियाइल बाटिन यहाँ, त कुल धना इनके दे देबा का तू? हमर घर संसार उजाड़ी देहले ई सौतिनिया। हे रामा ई सौतिनिया। अरे लाला की यहाँ ऊ देख छेना खियावत है, इंडिया वो के बिल रह जा भतार काटी की। तोके कबो झूरा एक गिलास पानी नहीं देहले होइहैं। हे बाऊ सुन, इज्जत से ले जा कुल हमार सामान धइया जहाँ रहल। सुना सलोनी के पप्पा, जब अलगी बाटा होई जाई, सबके अपन हिस्सा मिल जाई ना, तब तू अपने हिस्सा में से ना चाहे मन जे के दीहो, जनला। तोहन पाँच क्या कैले हम अलगी बाट कइ दिए, अभी नहीं होई अलगी बाट, कुछ नहीं होई, जैसा जे करत खात बा वैसा करा खाए। आ ते सुन ले कान खोल के, एक लिया के हमरे घर में से निकल जो। काहे अम्मा निकर जाई, हमार नाई घर हो का? हम नाई तोहर बेटवा हुआ खी? नाई ते नाई हमार बेटवा हुआ खे। कवन बेटवा, कैसन बेटवा, का ना हुआ तोर? हम नाई जानी ला तोके। अरे जानू है खाती छेनवा। अरे हमार सासू अम्मा हो अम्मा। बिलरहिया भतार काटी चुड़ैलिया के चक्कर में ई धन दौलत सब बर्बाद कइ देत है ओ सासू अम्मा। कुछ करा हो ददई। चुप जो ललकी, ना रो, हमरे रहते हुए ई कैसे बर्बाद कइ दिहैं धन दौलत? अभी हम जियत ही, मरल नाई बाटी। देखा तू जीजी, धन जायदाद लेब त कैसन कहत है हम तोहर बेटवा हुआ थी। अब मेहरी लावे का है तो नाई पूछले रहना अपने माई से। हे घुघटारी भतार काटी, त चुप रहू, हम बाटी ना बोलत ही ना, ढेर जुबान चलाला। हम कुछ गलत कहली है का सासू अम्मा? जब तू हमें बोलत ही, अपने बेटवा नाई डांट बोल पावत ही। देखे बेबी, यहाँ भी इनका नाटक शुरू हो गया। इतनी नौटंकी करती हैं ये सब। ये, ते नौटंकी है, तोर बाप नौटंकी है, तोर खानदान नौटंकी है, ये भतार काटी चुड़ैलिया। दूसरे के मर्द फंसावे लिया। दलिद्रिनिया मंगतिनिया भतार काटी। हे मोटकी, अब तहु शुरू हो गईले, एक मिनट चुप भइल तो। से अपना ही लड़ले से नाई कुछ होई मोटकनो। दिमाग बुद्धि तो बा ना एक्को जनी के। झगड़ा करे गरियावे आवाला बुद्धि नाई लगा पावत हिन भतार काटो नहीं ते। सासू अम्मा तोहरे बड़ा बुद्धि बा तो तू लगावा नहीं अपन बुद्धि। हमें ना कुछ कहा। ई मोटकी भतार काटी के दिमाग नाई चलाला, मुंह चलाला। आ जौन घुघटारी बाई, ओकर जुबान चलाला भतार काटी के। ए अम्मा, काहे दादी गरियावत हिन पापा के? सलोनिया पढ़े नाई गईले का रे? कल्लुआ गईल है ना? नाई, नाई गईले कल्लुआ, वहीं पुलिया पर बैठल बा। काले हमरे अम्मा से कहि दिए कि पढ़े गई बा कल्लुआ। अरे हमार सलोनिया रे सलोनिया, काहे रोवत है अम्मा, ते न रो। अब हम तोसे का का बताई रे हमारे बचवा।